ये सारे एकदम दलिद्र हैं यहाँ का, सब बिस्कुटवा खा लेत हैं यार, एको छोड़ते नहीं ना है। आ गए दादा। वहीं बगलिया। ओ मलिच्छा यार, कहाँ इनके घर वाले यार सब? वो यार, मौका वही है रे। बतावा फिर, तोहार कुछ डिमांड होए तो। तो इतना मांग लेहेन, 10 लाख रुपया नगद, अपाची गाड़ी, चैन, अंगूठी, घड़ी। बियाह भए के बाद एक ठे नीला ड्रम और दो बोरी सिरमेंट चाही। देख ले भैया, दूल्हा, बियाह अरे बैठा यार, ए अम्मी, अम्मी, हियाँ आओ। जिज्जी ना, जिज्जी आ गई। ये जो जिज्जी है रे भाई। अरे कुछ पानी वानी पिए के रखे बाटू, अब यहाँ सब देखे वाले तो फिर उनका चाहे कुछ न पिए के तो। का लाई? अरे कुछ है कि नहीं ना? ना कुछ हो तो चीनी दे दो। नून ना देबी? जा नहीं लावा। अरे अबे जिन लावा, जा स्टूल लेके आ लौंडे, घरे में, वही देख। अरे जिन अल्ला ना यार, दे दे वहीं से। देखा कितनी देर में आवत हन। कहत रहन, कई बजे यार, हमार मोबाइलिया हो। नहीं देखी। अच्छा, हाँ, राजा चार्ज में लगाए हैं। दोपहर होई कि बतावा, 12 बजे अबे अउबे नहीं भएन सब। इतनी देर से लखा जाता है। वाह, आ तो गए हो, आ गया, आ गया। अब पानी नहीं लखा, लखा। और भैया? अगुआ भाई, बड़ा देर कर दे है यार, आवे में। अरे यार, असल में गाड़ी पंचर हो गया है यार। हाँ। आवत, आवत। चला ठीक है, कोनो बात नहीं। बैठा। आवा, आवा भैया, बैठा, आवा, बैठा। आवा। ये नहीं है भैया। आवा, बैठा। बैठ भाई, बैठ। आवा, बैठा। अम्मा, अरे जा देखा कते पानी वानी पी के लावा कुछ तो। और आवे में कोनो दिक्कत नहीं भाई? नहीं, नहीं, दिक्कत नहीं। और घरे सब ठीक ठाक है? देख लिया घर और आइए यार। अरे चुप रहा, रुक रहा, बात करेगा। का भाव, का भुसकता है? अरे ना ही यार, मैं बतावत रहे इनका, ये आ गाँव हो। चला ठीक है। और वो कटे में लगल ला कि नहीं? लगल भाई, अबे नहीं लागे, अबे हमरे कैसी होते है। पियरा उरा मार ले, हाँ? हाँ, पियरा मार ले। हमारा मार उठी है, थोड़ के पीटी जाती है। जा पनिया लाओ। हाँ, लाओ। अरे पानी वानी रहा दे। अरे काहे के रहा देते हैं, दूर से आवत है, पानी दाना न कर दे यार। ओहो, पानी पी ले। रहा दे यार, पानी वानी, पानी वानी पी के आवत है। अरे का पी के आवत है तो? सतुआ लिया के आवत है, देखे नहीं। यार, कौन दिमाग आता है, का बात होता है? यार, अपने साथ आदमी भुलाई जाता है। इन्हों भी ले रहे हैं। भुलाई जाता है। हाँ यार, इन्हों का। अरे, कितनी देर लगावत यहाँ सब जनी पानी लावे में। और बतावा, गाँव देश का हाल, का हाल ही है? अरे, गाँव देश के हाल जिन पूछते, का बताई गाँव देश वाले। का भा? बेकार हैं गाँव देश वाले। तोरे के बेकार हैं? बहुत। तोरे के सही आ गा? नहीं, हमरे गाँव वाले बहुत बढ़िया हैं भाई। हाँ। ऐसी बात नहीं ना है। बतावा यार, अपने हमरे वाले कैसे हैं? अरे यार, हमरे तोरे के बहुत बेकार हैं। हमें बताओ, बताओ। नहीं, हमारा गाँव भाई ठीक है। भाई, यहाँ छान चुरा लेंगे। नहीं, ऐसा कुछ नहीं ना हमरे किए। वही तो। जा, उनका तैयार करावा जल्दी, बुलाओ के लिए आया हो। भैया, भैया। पानी पिए भैया, फिर आगे से बातचीत होए। एक हैं भैया, पूछा था। अरे, एहन वो लड़किया के भाई हैं। अच्छा। और? छोट, सबसे छोट भाई हैं। और भैया, ठीक है? हाँ, ठीक। अरे, थोड़ा मोटे बुद्धि का है। इनसे मिलाया नहीं पहले? अरे, मिल लिया बे, आए हैं। पहले पनिया पिया यार। अरे, पनिया पिया थे, पिया थे। अरे, हम लोग सुनते हैं, पनिया पिया हम आए थे। ये तो लग रहा था, आराम से बोला, नहीं जान लिए, जानता। का बा, कौनो दिक्कत ही है का? ना, ना है भैया, कौनो दिक्कत ना है, दिक्कत नहीं है। इसको छोड़ा जी ना बिस्कुट। अरे चुप रहता, घर हम तो खवा दे, माँ ये बहुत इज्जत किया, चुप रहा। अबे इज्जत देते ले, पहले बिस्कुट खा रखा बा सामने। चुप रहा यार, इतना जिन खा। का भैया, लड़को कौनो परेशानी है का? नहीं, परेशानी नहीं भैया, परेशानी नहीं। नहीं, कौनो परेशानी हो तो बताया। ना, ना। परेशानी नहीं। खाए रहा बिस्कुट जो मैं देखा नहीं बाद में। ये सारे एकदम दलित हैं यार, का खा लेते हैं यार, एको छोड़े नहीं है। हाँ भैया। कुछ ना भैया, खा, खा, पिए। इनका लागत है, इनका बहुत पारा। देखे नहीं, देखे नहीं, देखे। मार भुक्खा लागत है। No, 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 no. भैया, धीरे आइए। अरे, आराम से खा। हजला भी ना, हजला भी, पानी नहीं भर सकता। पिए, पिए, पानी आवत है। हाँ। आराम से भैया। और मेरे पनिया उनिया पी ले, हाँ? हाँ, हाँ, बैठा। कहाँ चला गया भैया? अरे भाई, थोड़ा जुकाम है, चला गए हैं, पूरा साफ करे वहीं बगलिया। तो मलिच्छा यार, कहाँ इनके घर वाले यार, सब मलिच्छा यार, सारे इनके घर वाले क्या करेंगे? अरे यार, चुप रहा, हेलो। बहुत रहा इनके साथ इनके। का भैया, कुछ कहा था लड़कियों का? नहीं, नहीं, नहीं। चुप रहा, बता दे, लड़की बता दे, तो साले, चाउन लाए, साले। हाँ, आगे बातचीत हो फिर। हाँ, लड़की को लगता है भैया। No, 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 no. भैया, हमारे सरुआइनिया, ओकरे महतारी बाप ना है ना, हमारे ऊपर सारी जिम्मेदारी है। अच्छा। तो बियाहवा ठीक ठाक करबे? अरे बियाहवा ठीक ठाक होई, जौन चीज मांगबा तौन चीज मिले, हर चीज एकर कौनो दिक्कत ना है ना, जानता है। लागत है अमीर है वही। देखा, आप बात आगे बढ़ावा। हर चीज मिले। ले, कलेजा है वो। का का मंगवाइया? अरे पहले बतिया तो होए, कहे तो होए, पहले तो मांगा जी बात ना। तो तनी मनी हमरो का पैसे ऐसे की बात करवा ले। मांगे तो हमें तो मांगे, देखत रहा। तनी और मंगाई का भैया? नहीं, नहीं भैया, ठीक है। पी दो। ले आओ, ये दे आवा। ले जाओ, धै आओ, दो गिलास। धै आओ, वो कह दे, लिया के आवे। एका कांच टूलो ले जाता। तो वो दुल्हन ना को नहीं चुरत। वो यार, पूछवनिया कह दे, ले जा, अम्मा, लिया के आओ तो का? ले चला, कोनो पता ना। लागत है खानदान में ले चला हुआ। नक्की बना। वाह, पुराना हो गया हो तो। अरे, थोड़ा मौसम चेंज होता है भाई, जुकाम होई बा, बुरा जिन माने, जुकाम तो सबके होत रहा अरे है। ना, ये ओके हाँ, बात वो नहीं कोई है। बात नहीं करते। मौसम थोड़ा जनते यहाँ चेंज होता है, गर्म मौसम होता है, सब गर्म थोड़ा पकड़ लेते हैं। असल में काल संझा कहीं नहाए लीन लेट ना। अच्छा। उहे या। पियरा मड़ा वगैरह। अब वो उठ के आवा, हियाँ बैठा तू, उनके बैठे दे। आवा, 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 बैठा, बैठा। जा बैठा, कुर्सी पर। बैठा। देख ले भाई, ये लड़की है यार। लड़की अब ठीक ठाक ही है। तू देख ले, पसंद आ कि ना, नहीं बाद में जिन कहूँ कि हमका बताया नहीं, पूछा नहीं। लागत दिनार लागत है नहीं। दिनार? अरे बे, कैसे साल खाइए यहाँ आधार कार्ड में तो देखे रहे हैं। देखा था इनके मोछ वोछ आया दिनार ना है। अरे मोछ तो 15 साल में मनई का, ये मोछी भर को देख के डराबू, फिर मोछमुंडा शादी करवाइया का। जेकर मोछ ना मोछ आवत। छोला उला ले हैं। अरे तो अपन दू परानी जब शादी बियाह करत, वही मोछ छोला छोलाया। चला ठीक है। ठीक है। ठीक है। तो भैया अपन का लेइहे हो, मांग वांग बता दे भाई, जो रुका रहा, पूछ के बता दे। कहू का ले जा। भैया, अपाची लेब, चैन, अंगूठी, घड़ी, ये सब रहे। घड़िया यार, देखी मांग ले, मेरे पास नहीं है यार। अरे, पहले एक ठी मिले तो का यार, मांग ले, चला बताओ। अरे यार, अगुआ यार, चला, हम कुछ एडजस्ट हो गया। एडजस्ट हो गई? देख ले, नहीं, बाद में ना करा। हाँ, पहले सेट पे करो बे। सेट करा दी तो 51 छोड़े यार, 30 की मिल जाएगी। जा। चला। भैया, लड़को चैन, अंगूठी, अपाची मांगत है। कौनो बात ना, दीन जे। अरे, कुछ नगद वगद चाही? अरे, दे दे तू 4-6 लाख। 4-6 लाख? चला ठीक है, तू 4-6 लाख मांगता है, हम तोका 10 लाख देब नगद। खुश है? अच्छी बात यह है। हैं? एकदम खुश सही। ठीक है। भैया, उनके सामने दिन कहा 12 दे दे। अरे, कौनो बात नहीं, जौन कहा तौन मिले, लेकिन लड़कियों कुछ डिमांड हो तो वो पूछ ली भाई, तो तोका कौन सा डिमांड है? और का सब जब बतावा फिर, तोहार कुछ डिमांड हो तो इतना मांग ले हैं, 10 लाख रुपया नगद, अपाची गाड़ी, चैन, अंगूठी, घड़ी। बियाह भए के बाद एक ठे नीला ड्रम और दो बोरी सिरमेंट। देख ले भैया, दूल्हा। बियाह अरे बैठा यार, नीला ड्रम। भैया, ये ई तो ना हो पाए। का भैया, काहे हरकत है? अरे भैया, ड्रम उरम ना दे पाओ। अरे नीला ड्रम, दो बोरी सीमेंट मांगत अरे नहीं भाई, और कुछ मांग ले, लेकिन सीमेंट और ड्रम ना हो पाओ भाई। अरे तो भाई, तू इतना मांगे, हम भी 5-6 लाख मांगे। अरे नहीं भाई, ऐसे सुना भाई, एक जगह हम भाई ऐसे नहीं। हैं? ऐसे एक जगह सुना भाई, भाई कि मेहरारू अपने मन से दो ड्रम उम काट के कुल जम करवा दी। No, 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 no. भाई, मंजूर हो जाना। अब ओका हो जाना, बियाह करत हो तो करें। नहीं भाई, बताओ भाई। अब हमारा तो डिमांड कुछ है तो मांग ले। भाई, लड़की डिमांड इतना बा, इतना और कुछ मांग ले भाई, ड्रम सीमेंट ना हो पाए भाई। इतना तो दहेज लेबे तो इतना सामान देख पड़े तू कहाँ। ना, और कुछ मांग ले ना, महंगा मांग ले, लेकिन ये इतना हो पाए भाई। अब भाई, अब देख ले, सीमेंट। दहेज मांगबे तो एक देख पड़े। ना है भाई, ना हो पाए। एक भाई करब उरब ना भाई अगुआ। भैया ना काट देबे साले, शादी आवो न हो। ना, कौनो बात नहीं। सीमेंट और ड्रम वाला। कहाँ गई अम्मा? लिया गया इनका। ना काट दे है, गुस्सा तो हमें दियावो न होई। ना, ना, सीमेंट और ड्रम ना होई भाई, ये हम करबे न करब। का चाहता मार के फेंक उठी हम? अरे यार, 2 लाख रुपया ले यार। अरे, 2 लाख रुपया ले यार, का चाहता हमार जान चली जाए? ना, नाही, नाही, होई ना पाई। अरे, एकदम देख ला, मिल ले, समझ ले। अरे, नाही यार। कौनो बात ना भैया, अपन जा घरे सोच समझ ले, विचार कर ले, तब बता। डिमांड बहुत तगड़ा। हम ना पीछे रहते भैया, जानता है, सोच विचार ले, तब बताए हमका फोन करके। आओ भाई, चला भाई। इनका मना के लउबे देख। हाँ, कौनो बात नहीं, मना के लाया, हमका नहीं दिक्कत बा, जौन चाहिए तो मिले, लेकिन भाई, दो डिमांड देख पड़े इनका। भाई, ड्रम और सीमेंट ना हो पाए। यहाँ लौंडे, एकला ये कुर्सी उर्सी धरा घरे में, चला अब सबे का हाँ बताएंगे। अम्मा, देखा अब का, हाँ, उनका हमका नहीं लागत है। हाँ, लागत तो नहीं ना कि यही पे। अरे भाई, जब तू इतना मांगत है, बताओ, 10-10 लाख रुपया, अपाची, हर चीज मांगत है। अंगूठी, चैन, अंगूठी, गाड़ी, ई सब मांगत है। हाँ। अब यह जौन मन कहा, वो मांग ली, जौन ओकरे समझ में आए। हाँ, अब बहुत चाहे नीक हो, चाहे बेकार हो। बहुत महंग तो ना मांगे हैं, अब नीला ड्रम में कितना अउबे करे। लेकिन उनके दिमाग में का हुआ है भाई, वो कौन नहीं जाने। अब तो उनके अब मन का हाल। चलो ठीक है, वो ना करिए, फिर दूसर हेरा जाए। कुछ तो चलो। होबे करे।